हमरे पिछवा जौन है, ई रेजिडेंसी हुए लखनऊ के। अब एक इतिहासो जाई के आसिफुद्दौला से जुड़त है, जे 1775 में अपने माई से लड़ी के अयोध्या से अपन राजधानी लइके लखनऊ चला आए। तो जो लखनऊ आए तो वह अपन एक रहे के इंतजाम किहिन, ओका आसिफी कोठी कहा जात रहा, यहीं बगलिए है। और ओकरे बाद यह एक ठू अंग्रेज रहत रहा, जौन रेजिडेंट रहा। तो रेजिडेंट के रहे के लिए इंतजाम करे जिम्मा अपने ऊपर ले लिहिन जौन आसिफुद्दौला रहे, और वह 60 एकड़ में अपने घर ही के लगही एक बनवाइन बहुत बड़ी बिल्डिंग, और ज़्यादा ऊंच ऊंच नाई रही, वस नाई रही जैसे कि रूमी दरवाज़ा है कि इमाम बाड़ा है। हालांकि वो 1784 में बना, ई 1780 में। 1775 में आसिफुद्दौला लखनऊ आए, 1780 में रेजिडेंसी बनाइब शुरू किहिन और 1820 बरिस लाग गए कि वह रेजिडेंसी बनाई तैयार किहिन। तो ओमा एक तरह से समझो कि जौन ओके आर्किटेक्चर रहा, वास्तुकला रही, उ मुगल, इस्लामिक, अवधी और साथ में तनी तनी अंग्रेजी वाला हिसाब ओमा जोड़े रहे। तो वही मेर से उ बनाई के तैयार किहिन और एक वहमा रेजिडेंट रहे लागे, समझ लो रेजिडेंट का वह गिफ्ट किहिन, उपहार में दे दीन। रेजिडेंट ओकरे बदले में औरो कुछ किहिन, वह दूसर इंतजाम किहिन, उ किस्सा थोड़ी देर में। लेकिन ई रेजिडेंसी जब बनी तो इतना बड़ी रही और इतना सुंदर रही, चारों ओर पेड़ पत्ती फूल सब लाग रहा कि ओमा मनई जहाँ जाए लागे कि हेराई जाई। इतना खुलापन और एकदम गोमती किनारा नदी के पास।